हम ऊपर आ। कहू मोबाइल वोबाइल ले, हाँ? निकू अपन जाला हो यार। हाँ, यही में लाइटिया बार के अंजोर करा। वाह। निकुआ। यार जाने। जाए जा लाइवे, जा लाइवे लावा। लाइवे भाई, तो तू देखा लाइव। लेकिन एक ठोरे में चलत रहे ना, ताकि 1 घंटा, 2 घंटा। इनके मोबाइल देता। समझा? अब समझा कि नहीं? हमार तो वहू बुलाए, हट बेटे, भाग, दीपक मोबाइल लिया, दीपक। हाँ, दीपक वाली। पर मैं तू लाया ना? मोबाइल लेता हो के कमरा में लगा जा। दीपक का कह दे मोबाइल जल्दी लेके आवा यहाँ पे। और आप इनके हमारे ए भाई, व्यूज बाढ़ है। हम लगा ए, हेलो गाइस, परेशान होती सब न देखे, 3 घंटा व्यूज लाइव या नहीं मारबो कर वहीं, समझिए, दिमाग ना लगा। जय मोबाइल में चले त घंटा मारी माना 1 घंटा। हेलो गाइस, हम लोग हेलो गाइस, अबे रुक जा, वहीं चले जा। चल गया है वो अनमोल? हाँ, चलता है। हेलो गाइस, आप सभी का स्वागत है मेरा हेलो गाइस। इस यूट्यूब चैनल पर। चलो, आज रोहित कॉमेडी यूपी 36, आप सभी को स्वागत है। मेरे छोटे भाई बहनों, आपका छोटा भाई, सभी मेरा टीम बैठा है पीछे, देखो। स्वागत, स्वागत है। भाई, ये देखिए। स्वागत, अभिनंदन। राधे राधे। सबको भाई। हरिओम। बाय। हेलो फ्रेंड्स, हमारा नाम हुआ रोहित प्रजापति। हमारे नाम से कॉमेडी चलता है। चलिए ठीक है, ये हमारे भाई कुछ कहना चाहते हैं, इनका बात पहले सुनिए। हेलो भाई, हमारा नाम परवेश भाई, हमारा नाम परवेश। भैया सब ठीक बा, का हाल है आपन बतावा? और भैया का हाल है? उम्मीद होए भैया आप सब जने भले होबा, हमरो सबके यूट्यूब चैनल चल जाए, आप सबके मेहरबानी, आप सबके दुआ होए। ठीक है। प्रवीण स्टार। और भैया परवीन का हाल है? परवीन भैया। परवीन भैया। परवीन, बोलबा यार कुछ? भैया रोहित बा बैठा है, गुटखा खात है, देखा। देख ले भैया, नहीं है। हमको बहुत खाए लागे और गुटखा कम करे के पड़े। भैया बगैर खर्चा ज्यादा हो। हेलो। नहीं भैया, मान लिया आगे चल के गाना वाना निकाले के पड़े, फिर दिक्कत होए ना, यही कारण से गुटखा बंद करे के पड़े भैया। अब लाग होई के माफ करे, जोन कुछ होए समझ होए। भैया लागत है अब नहीं रोहित का बतावे पड़े घर है और कुछ ना है। नहीं भैया, ऐसे ना करा यार। बताओ भैया लोग। और भैया का हाल ये परवीन, घरे सब बढ़िया है? देखा भैया, हमरे दीपक शर्मा हैं, ये कुछ कहा चाहता है ना, सुन ले भैया, बोला। अरे भैया, अबे टाइम यहाँ गाना बतावा, का लिखा गाना बताई, गाना गावा जाए और का बताई भैया परवीन, गाना ना लिखा। हाँ भैया, बतावा। हमारे दीपक भैया घरे भैया बहुत बिगड़ा जाते, तब वो बेचारे चोराए चोराए वीडियो बनावत है। तब वो भाई, तब वो कॉमेडी बन रही भाई, दबदबा के साथ कॉमेडी। भाई, भाई तुम लोग इस चैनल को सपोर्ट दियो, प्यार दियो, हम भी आपको सपोर्ट देंगे। राधे राधे। ए हमरे आलोक भैया, बहन भैया, काहे से अपने अम्मा से बहुत डेरात हन, चोराए चोराए आवत हन वीडियो बनावे। भाई हम भी और भैया पवन भाई का हाल यहाँ आपन बतावा, घरे सब मस्त? हाँ भैया पवन, का हाल यहाँ? आज कल का रूल क्या है? भैया, कल एक कॉमेडी और आवे वाला है, ओझा ढोंगी बाबा। काहे से हमें हमरे दीपक भैया ढोंगी बाबा बना हा, काहे ढोंगी बाबा बना रहन तो भैया पुलिस प्रशासन आइ गए रहन, चोराए के भैया घरे में भाग गए रहे हैं। तो बेचारू बहुत डेरात रहन, ई सब मिला गवा है। भैया और बतावा आपन। मगर अब कोई दिक्कत नहीं है, अब परमिशन मिल गया है। ऊपर से। ऊपर से मिल गया आदेश। तो भैया एक घर से बहुत डेरात हैं, का कहा जाए इनका। और भैया पवन, पवन यार बोलबा कुछ? का हाल है पवन भाई, आपन बतावा। ठीक है। अरे पवन भैया, हमहू सब वही देखा, हमहू सबका बनावा, आगे बढ़ावा। पानी लगाने फिर आकर कॉमेडी बनाए थे। भैया, ये हमारे परवेश भैया हैं, काहे से कुछ बोला ना समझते। ये हरदम ज्यादा जड़ात है। ए भैया, साल ओल ओढ़े यहाँ, देख ले भैया, अरे भाई। समझ सकत है, ठंडी बहुत परत है भैया। ठंडी भाई लोग बहुत पड़ रही है। जय श्री राम। भैया, बिहान हेराई गए कहलो, हमरे गाँव में इतनी ठंडी पड़त है। भैया, काल हेराई गए रहे, इनके अम्मा हेरत भैया हो रही का? रोए रोए। अरे भैया। भैया। देखा हमारे भैया, कनकटे भैया आए यहाँ। राधे, मेरा नाम सौरभ साहू जी। मैं आप सबसे प्रणाम करना चाहता हूँ। आप लोग इस रोहित कॉमेडी यूपी 36 वाले चैनल को फुल सपोर्ट करें और मेरा चैनल और आगे तक बढ़वाएं। ठीक, राधे राधे। और सब बढ़िया है भैया। पवन, आपन बतावा। भैया पवन, हमका चिन्ह ना बाट्या? पवन भाई, लग रहा है आप सुन नहीं रहे हैं हमारी बात को। भैया पवन यार, हमहू सबका लगाएला कहूँ। रंगदार में बात करते ही हैं। माफिया ही देख। भैया पवन, ये इतना ना यार, कुछ चलवा हमहू पहुँचा देता यार, उचार। अबे यार। ए पवन भैया। भाई, हमारे टीम मेंबर और आ रहे हैं। या भैया, हमारे दुई जने और आ गए, छोटकऊ दीपक आ गया, हाँ, देख ले। हमहू आ गए भैया। आ गए हमारा हमहू आ गए भैया। सो गाइस, आप लोग के लिए धन्यवाद। भैया, पहले इनसे पूछ, ये कहती है। का हाल है भैया रे, अपन बतावा। सब स्वस्थ होब, मस्त होब, अपने अपने काम में व्यस्त होब भैया। भाई, ठंडी बहुत पड़ रही है भाई। भाई, भैया, 1 घंटा के लिए आप सभी इतनी मोटे जर्किन पहली बार भैया, ये तो इतना जने यहाँ, अब आते देख ले भैया, हमारे अंशु भैया आए क्या? ये देखा। ये डॉक्टर भाई, डॉक्टर भाई। इतने लोग हैं। भाई, कैमरा में अब आ ही नहीं रहे। भाई, भाई, डॉक्टर भाई आ गए, बैठो, बैठो। ड्रोन कैमरा मंगाना पड़ेगा। इसमें देख भाई, इसमें देख। भैया पवन, हम यूपी से हैं। मंगाना पड़ेगा, क्योंकि भाई, हमारे छोटे मुन्नू बच्चे हैं। ए भाई, अभी हमारा भाई आ गया। ये हमारे आलोक भाई शादी कर लिए, बता भी नहीं पाए भाई। भाई, अपना नाम अरे यार, नरेंद्र भाई, चाचे, मेरा नाम है अंशपाल, मेरा गाँव है भजईपुरवा। यहाँ पर जितने लोग हैं, सबका गांव भजईपुरवा ही है। मेरा नहीं है। जिला अमेठी।